रखे हन। सासू अम्मा टेंशन ना लिया, अपनी नंदरानी का सब गवनई हम सिखाए डारा। ऐसी कौनो बाकी नहीं जौन हमारे नंद का गवनई ना आवत होए हमारी। हेलो। हाँ बच्ची। बुआ नमस्ते। नमस्ते बच्ची, नमस्ते। अरे बहिनी, का भवा? तुम तो कुछ जवाबे नहीं दिया, जौने लड़कवा के साथे रिश्ता लगाए रहन तोहरी नंद का, लइके आई कि ना लइके आई? अब का जानी बुआ, हम तो तोहरे फोन का इंतजार करित रहन कि तोहार फोन आई तो कहि दिया बई। हम कहा जब टेम मिली जब खुदे बात करियो, लइके चली आ फिर। लड़िका देख सुन लीन जाए, पसंदी पसंदा होइ जाए तो बियाहे की तैयारी करा जाए। चला बहिनी, फिर संझई तई लइके चली आइत है। ठीक है बुआ। सासू अम्मा, बुआ का फोन रहा है, लइके आए रही वही लड़िका के जौन साथे रिश्ता लाग रहा हवे, तो कहती रही कि देखाए लइ जाई आए। बढ़िया, देखाए लइ जाए, तय तोहरा होइ जाए, बियाह निपाट दिन जाए बहिनी, इनका निपाटे के तो हइये छुट्टी मिले। ए अम्मा, ए भौजी, इतनी जल्दी कहाँ पारी है? अबहिन हम खाली 12 पास भएन। हे बिटिया, 12 पास भई है, अब अपने गाँव में यहाँ 12 पास हुए बिटियन के सब तो बियाह होइ जात, कइके नहीं भवा? अतनी उम्र कम नहीं, 20-22 साल तोहारी उम्र होइ गई है। हाँ बच्ची नंदरानी, गरीबी गुरबा में हमहू पंचे निपाट दई, छुट्टी पाई, काहे से धीरे धीरे महंगाई बढ़तई जात है। आ नहीं जस जस लेट लपेट करबे शादी बियाह खातिन, जस जस और महंगाई बढ़तई जाई। अबे सबके हाथ पाए बने, सब को कमात धमात है, तौन अपन निपट जाई। हे नंदरानी, वहाँ नीलकैया वाली साड़ी पहिर लियो, ठीक रही। अब देखवई में यहाँ या तो फिर सूट सलवार पहिर लियो। आजकल साड़ी सूट सलवार सब चलत, यहाँ जींस टॉप पहिर के भी इतना खड़ी होइ जाए। हे पतोहिया, जल्दी जल्दी अपन सफाई उफाई थोड़ा कर ले, संझइने तने अइहें तो पकौड़ी अकौड़िन का इंतजाम व्यवस्था कर ले, आ गर्मी का दिन आए गए, तनी ठंडा वंडा ले आइसु। ठीक है सासू अम्मा। जौन 500 के साड़ी लइके आवा रहा है, आ जौन पायल 2-3 महीना पहिले बनवावा रहा, अबे तो पहिने ने उन्हन का दइ दे, दइ के यही लगे देखवई में यहाँ समझो गोद भराई होइ जाई, कह दिया अबे अपन गोद भराई ना करबे, एक मिठाई के डिब्बा लिहे जाबे, हम निपट जाबे। हम ना दियाबे, काहे का हम दई, तुमका दिया कोई खरीद के दिया जाए। ए अम्मा, अबे तो ई साड़ी आ खाली पायल नहीं दे रही, तुम तो इनका पूरा गहना जेवर लिए कहत रही कि गहना जेवर ले लिया बाई भौजी का, तो वही में काम चलाइ लिया बाई। आय? का? मने हमार गहना जेवर लइके वही में शादी करी है? आय? अलग से गहना जेवर ना बनाई है सासू अम्मा? देख पतोहिया, ठंडे दिमाग से सोचू, अगर अलग से गहना जेवर बनउबे तो वहू के लगे गहना जेवर होइ जाई। आय, आ तोहरे उठाए के गहना जेवर वही का दइ दियाबे, आ फिर बियाह करिके जब वह आइ जाई तो तोय उतरवाइ लिहिस, आ फ्री फंड का यहाँ दहेज का सामानो मिलि जाई। तो कम से कम वह दहेज का सामान तोहू यूज करी है, वह यूज करी। अब गहना जेवर वही के लगे रही ना तोहरे लगे रही, ते तो तोहारी नाक ऊंची रही कि ना रही घर में? बात तो तुम ठीक है कहत हो सासू अम्मा, लेकिन जैसे नहीं आई जाई, जैसे हम आपन गहना जेवर उतरवाए लिया, बताए दई था। कम से कम वही के लगे ना रही तो हमरे इशारे पे नाची तो जिंदगी भरी। बड़ी समझदार हमारी पतोहिया। अब देख तोहरे गहना जेवर के दम पर देख कतनी दहेज मिलत है। वो का है ना कि गहना जेवर बनवावे के रुपया पैसा नहीं न का करी, तो यही तना काम चलवाई न का परी। हे भौजी, समझदारी से काम लियो ना तो अपन सबके काम बना रही, आ बढ़िया दाना दहेज खूब आई जाई अपने घर में। अरे देवर राजा, हम पूरी बात अब समझ गए, पूरा मामला अब समझ गए। अब अहिने ही लग गई, हम साड़ी और पायल लइके आई थे, जाओ दइ दियो जाए, बाद में यहाँ तो सब हमारा ही आए। कम से कम हमरे लगे गहना जेवर रही, वही के लगे ना रही तो हमारी इज्जत तो करी जिंदगी भर। देखे भैया, बात बनाए ले गए। हाँ री अम्मा, अब का करे, इतना पैसा नहीं कि गहना जेवर बनवाई तो बियाह करी तो का करे, ऐसे काम चलावे इनका परी। सासू अम्मा, हले, यही मइया पन्नी मइया साड़ी हवै और यही मइया पायल हवै। बस बस, काम बन गवा। एक डब्बा मिठाई लिहे जाबे और कह दिया बहिनी गोद भराई ओद भराई का सिस्टम न रखा, यही लगे अपन पायल और यही लगे साड़ी दे के गोद भराई समझो रिश्ता पक्का। और सीधा बियाहे का तैयारी करो। हे सासू अम्मा, अपन गहना जेवर तो दे दियब, लेकिन ध्यान रखे बियाहे में उतरवाई लियब जैसे नहीं है हमरे घरे। अरे पतोहिया, तू टेंशन न ले, जिंदगी भर तोहार गुलामी करी वह छोटकी। हाँ, जब वही के लगे कुछ रहबे न करी तो इमा तोहारे फायदा ही फायदा है। चल भैया, चलिए अपन देखवही करके आई, वही लगे अपन रिश्ता पक्का करके आई, गोद भराई करके आई। हाँ अम्मा, चलो हम बाइक स्टार्ट करी, बैठो। देखा बहन जी, लड़की तो हमका पसंद है, मैं लड़का को पसंद है, लेकिन गोद भराई भराई में यहाँ बिना मतलब के खर्चा आई जात है, तो यही लगे हम साड़ी धोती पायल लइके आवा है, यही लगे समझे चाहे गोद भराई मान लियो, चाहे रिश्ता पक्का मान लियो, लेकिन गोद भराई हम ना करबई। ई तो अच्छी बात है, खर्चा तो हमारा आई जाई, आपो का आई जाई। आउ बहन जी, कौनो मांग जांच हुए तो भाई बताई दिहो। अब मांग जांच का जौने हिसाब से आजकल का जमाना चली रहा है, अपन जौन सामान सट्टा चली रही, उ तो लिए दिए के परबई करी, काहे कि गांव समाज में यहाँ देखावे के परत है। अब बाकी 1-1.5 लाख वाली गाड़ी घोड़ा दे दिहो और सब सामान सट्टा दे दिहो। ठीक है, दे दीन जाए, लेकिन हमरे नंदरानी का यहाँ सामान सट्टा आजकल जौन चली रही सोना चांदी, वह तो मिली कि खाली हमहिन पंचे दहेज दियाब? मिली, काहे ना मिली बच्ची, बिल्कुल मिली। जौन आजकल चल रहा, सोने का हार चल रहा, मांग टीका चल रहा, बड़ी वाली बेसर चल रही है, हाँ, पेटी चल रही है, बड़े बड़े पायल चल रहे हैं, बड़ा का मंगलसूत्र चल रहा है, ई सब दीन जाई। जब हम अपनी बड़की पतोह का दीना तो छोटकी का ना द्याबै? जौन रीति रिवाज के हिसाब से सामान सट्टा चल रही, वह सब हम द्याब, जौन रीति रिवाज के हिसाब से दहेज का सामान चल रही, वह तुम द्याहो सब। हाँ तो ठीक है, जब आपकी तरफ से कौनो लेने देने में कमी ना रही तो हमारी तरफ से ना रही। चलो बहिनी, रिश्ता हमहूँ पंचन का मंजूर, लइ दइ के निपाटि दीन जाए। हमारी अकेली बिटिया, यही मइहाँ करे के सब कुछ, टेंशन ना लिहे लेनी देनी, सब कुछ दीन जाई। चलो समधिन, अब तो समधिन का रिश्ता बनिन गवा। ये बेटा, लियो, एमा साड़ी है, एमा पायल है, लियो, गोद भराई समझो होई गए। अच्छा बहिन जी, अब हमका पंचन का चले दियो, बियाह की तैयारी तो करे का है। चलो बहिन जी भाई, अब खाना वाना रोटी दाना खाए के जातू। नहीं बहिन जी, अब रिश्ता होई जाए तो पानी पिया जाए फिर तोहरे घर का। चलो बेटा, होई गए गोद भराई। देखी बच्ची, साड़ी या पायल। ए भौजी, कुछ अजीब मनई नहीं लागी रही। अब बता, साड़ी पायल देके केउ गोद भराई करत है? अरे नहीं गोद भराई करे के रहत, करबबे न करतू, कौनो जरूरी गोद भराई करब? अब चलो, उनके मर्जी रही दिए का तो दई दीहिनी। ए भौजी, देखा तूने कभी दान दहेज जौन सब चलन चला है, जौन सामान सट्टा चला तो वो सब दिहा। आई, तो ई कौनो बात है? आई, अरे जइके जौन जुरी जुहाई द्याबे करी। तो यही तो बहिनी हमहू कह दीना कि जौन सोना चांदी चली रहा आजकल के रीत के रिवाज के हिसाब से वह उनहू दिया है। तब बहिन तो हम कंफर्म कइ लीना। हे बिटिया, तो टेंशन न ले, तो खाली बस अपन शादी के तैयारी करो, ठीक है? बाकी सब हमका पंचन का छोड़ी दे, अकेले हमरे घर के बिटिया है। अरे जौन जौन हमरे पंचन का होई सकी सब्बे द्याब, चाहे वी देती सोना चांदी चाहे न देती, हम पंचे तो द्याबे करी। तो लड़का पसंद है, घर द्वार पसंद है, खेती पाती है, और का चाही? चलो ठीक है अम्मा भौजी, जस तुमका सबका समझ में आवे। हे सासू अम्मा, कितनी बढ़िया बढ़िया washing machine, fridge, cooler, TV, पंखा, पूरी सामान आई हवे। अब बताओ, अच्छे से यूज करा जाई। अब एसी दिहिन इनके घर वाले, एसी लगा के बढ़िया चिल्ड कूल कूल कमरा में सोवा जाई। तो फिर पतोहिया, वह तो कही तरह न अपने सबका फायदा है। चलो जाओ, अब छोटकी कहिया भीतरे तो बैठा जाए लइके। हे सासू अम्मा, भीतरे तो बैठउबै, कपड़ा अपड़ा चेंज कर लिया, अपन सामान हम उतरवाई लेही लगे, काहे कि हमका भरोसा नहीं ने, कहूँ ना दिए तो। उतरवाई ली सबहिन, कौन जल्दी बे, तो घरहिन मा है। हे सासू अम्मा, बात से मुकरव ना, तुमहिन कहे रहे कि हम सामान जौन है कि उतरवाई लेब जैसे नाई दुलहिन। चलो अच्छा ठीक, उतरवाई ली सब तो अपने घर मा दुलहिन आइन गए, अब काव करी। छोटका, चलो कमरा के तुमका लई चली। हे बेटवा, अब जाई सामान अमान रखवाए दे भीतरे कहिया, अब सब यूज करा जाई, इमा फ्रिज मइहाँ तार वार फिट कई दे। ठीक है अम्मा, अब तब अपने घरे सामान आइन गए, अब काहे का टेंशन? बता भला, काल्हिन चली आन अब बियाह करके, काल्हिन संझे कहिया हमार जेठानी पूरा गहना जेवर उतरवाए लिहिन। अब बताओ, न हाथे में कुछ, न काने में कुछ, न मंगलसूत्र है, न हार है, न मांग टीका। अब नवा नवा बियाह भवा, अब पहिने के नहीं रहे चाहत रहा। दिहिन का देखावे खातिर हमका सामान? अरे देवरानी जी, बड़ी जल्दी उठ गई, थोड़ा सोए लेतू। अबे तोहार नवा नवा बियाह भवा, थोड़ा सोए लिए के चाहत रहा, लेट लपेट उठू तू, कौनो जल्दी नहीं, कौनो वरहन थोड़े है। लेट उठी चाहे जल्दी उठी जेठानी जी, ई बताओ पहिले, हमरे कमरा खातिर एसी आवा दहेज मा, अब लगाए लिहो अपने कमरा मइहाँ। आय मोरी मैया रे मैया, मने अबहिन दहेज तोहार अउबे भा, अपने दहेज खातिर लड़े लागी। अरे हमार दहेज आवा हमरे बियाहे मइहाँ तउन पूरा घर ऊज करत है। सब कऊ ना त बक्सा मा कबो ताला बंद करे ना, गोदरेज अलमारी मा काहे हम बंद नहीं करे ना। हमार सास ऊज करती, नंदे अउती, नंदे ऊज करती, सबका ऊज करत है। आ तुम बहिनी अबहिन नई नवाधा चली आए रहे, काल्हिन दहेज लइके आए, आजे टोकी दिहा। अरे मान लिया 2-4 दिन हम एसी का हवा खाइन लेब तो का होई जाए, फिर तो बाद में तोहरे कमरा में लगबे करी। अब फिर चीज बताई है तो घर भर यूज न करी, हमहू यूज करबे तोहू यूज करिहो, हमरी सामान तुम यूज करिहो, तोहरी सामान हम यूज करब। तोहार सामान हमका यूज करे के जरूरत नहीं जेठानी जी, बताए देत है। अब काहे ना कही दई, जब काल्हिन बेह के हम चली आए रहन, संझा का सामान हमार पूरी सोना चांदी उतरवाए लिहे हैं, आए मालिक बनी गई है सामाने के, तो का हम अपने सामान का ना कही? अब फिर वह सोना चांदी के सामान हमरे चढ़ाए पर बियाहे में चढ़ाई गए हैं, तोहार कौनो हक नहीं बनत जेठानी जी सामान उतरवावे का। तो सुन लिया देवरानी जी, तोहरे जानकारी के लिए हम बताई दई, वह सामान तोहार अब्बे न करे। ई काहे कहतू जेठानी जी, काहे हमार सामान ना आए? आखिर हमरे चढ़ाए बियाहे में चढ़ी है, आए तो हमार सामान ना होई तो और कहीं के आए? ई सामान तो हमार ही आए, हमरे बियाहे के सब आए। बूढ़ा से हमार शर्त लगी रही कि बस बियाह होई जाए तो हम उतरवाए लेब आपन सामान। खाली देखावटी में तुमका दीन गे, बाकी तो दान दहेज वसूले खातिर दई दीन गे, बाकी वह सामान तोहार अब्बे न करे। ई का कहि रहे जेठानी जी, इतना बड़ा हमरे साथे विश्वासघात, इतना बड़ा धोखा। अरे हमरे घर वालेन से पूरा दान दहेज, एक एक चीज लइ लीन गए, वसूल लीन गई, एसी तक का लइ लीन गए तनी महंगी। अब हियाँ हमरे साथे इतना बड़ा धोखा, मने हमरे एको सामाने नहीं हमरे लगे। रोव गाव ना, परेशान ना हुआ, अब त जौन भवा भावे भवा। अच्छा ई बता देवरानी जी, वॉशिंग मशीन कहाँ है? ला तार वार लगाए के देखी, कपड़ा अपड़ा धोई लई हम। अच्छा रहे दे, तुम बतावे, तुम परेशान है, ला हमहिन देखी कहीं भी कपड़ा अपड़ा धोए जात। बताओ भला, हैं? हमरे साथे इतना बड़ा विश्वासघात घर वाले करिन है, इतना बड़ा धोखा मैं ससुरे वाले करिन, हम इनका सबका सामान यूज करे दियाब, घंटा ना यूज करे दियाब। अबहिन हम बोलाए के ट्रैक्टर, अबहिन लदवाए दइत अपने नैहरे का। जब ई हमका इतना बड़ा धोखा दइ सकत ही, तो हम अपन एक एक कील कांटा सुई तक का जौन जौन आई हमें नैहर, सब अबहिन बिन बिन के अबहिन टराली में धरित। आई हैं बड़ी चली हैं, इतना बड़ा धोखा हमरे साथे होइगा, हमरे वॉशिंग मशीन में कपड़ा धोई हैं। अबहिन हम सासू मम्मी से बात करित। हे सासू अम्मा, कितनी अच्छी लागत है वॉशिंग मशीन, कहीं आँखी नहीं देखा रहा है। हे सासू अम्मा, कपड़ा जतने होन करें सब दइ दीन करा, चाहे गंदे रहा करें चाहे न गंदे रहा करें, सब धोई डारा करी। देख पतोहिया, अपने घर में अब कौनो चीज के कमी नहीं, सब चीज होई गवा। खबरदार हमरे वॉशिंग मशीन पर केहू हाथ लगाई तो। ई का है कहा तो छोटकी? अरे वॉशिंग मशीन आई है यूज करे खातिन, सबके कपड़ा लत्ता घर भरन के धोई जइहैं, हैं? फ्रिज आई है, एसी आई है, सब दहेज आवा यूज करे खातिन तो। हे छोटका, कान खोल के सुन लियो, जब हमारी दहेज जब एक एक ये घर में यूज भवा है, तो तोहार काहे ना यूज हुई? तुम्हार यूज भवा होई जेठानी जी, ई खातिन तुमका सब सामान मिली, सोना चांदी, जतना गहना जेवर है सब तुम खोस के रखे हैं, तो तोहार सामान यूज होइबे करी, तो तुमका कौन दिक्कत है? लेकिन हमार कालिन बियाह होई के आयन, कालिन उतरवाए लिया, अतना बड़ा धोखा दिया सासू अम्मा, हैं? अपने नैहरे का फोन लगाए के वहीं सब चीज बताइत है कि हमरे एक्को सामान ही नहीं होता, जेठानी का सामान आए रही। अरे जब तुम इतना बड़ा धोखा दिया तो हम तुमका सामान यूज करे दियाब? अबहिन अपने नैहरे फोन करके अबहिन पिकअप मंगाए के सारी सामान वापस करवाए दइत है। अब का होई सासू अम्मा? अरे ये सामान कैसे वापस होई जाई? अब वापस होई जाई तो हमरे घर में तो फिर से वही तरह का वही तरह होई जाई। जहे खातिन तो एके घर से बियाह करा गवा के सारी सामान सबटा मिल जाए फ्री फंड कइहाँ। हे पतोहिया, ऐसे कैसे वापस होई जाई? सोना चांदी के सामान अब धीरे धीरे बाद में बनवाई दीन जाई। उ बड़की के सामान ई खातिन इमरजेंसी में दई दीन गए कि बनी नहीं पाई रहे सामान। सोना चांदी का सोनार के दुकान पर ऑर्डर दई दीन कराए, लेकिन अब जब बनौबे नहीं बा तो केहू का करे? अब बाद में धीरे धीरे बनाए के दियाबे करी। सामान वामान लौटरवावे कौन जरूरत? हम कैसे विश्वास कर लई सासू अम्मा? जौ मनई इतना बड़ा धोखा दे सकत है, बिन बताए जेठानी के सामान चढ़ाए चढ़ाए सकत है, तो हम कैसे विश्वास कर लई कि बाद में हमका सामान मिली? आय? तो जब तुम्हारी सामान आए जाए सोने चांदी के, तब हमार दहेज वापस आ जाए नैहरे से। अब्बे हम फोन करके पठाए दइत नैहरे का। सोचा रहे बढ़िया एसी वैसी मिली है, बढ़िया ठंडी ठंडी हवा खावे, बढ़िया फ्रिज का पानी पीवे, वॉशिंग मशीन में कपड़ा धोवे। अरे हमार सारे अरमानन में पानी फिर जाई सासू अम्मा। तो का कीन जाए? अरे जब हम पचे के पास सामान ही नहीं निकल दिए खातिन, तो फिर दहेज का सामान वापस करबे करी। और ज्यादा जबरदस्ती करें तो केस कर दई, कौनो भरोसा थोड़े, बड़ी तेज निखरी है। हम तो जानित रहेन देखवही कि बड़ी सीधी साधी है। का जानी त सासू अम्मा, तुमहू का लड़की परखई नहीं आवत जैसे। अब इनका पंचन का सबक तो हमका सिखावइन का पारी। इतना बड़ा धोखा दिहिन है, ऐसे हम छाड़ दिया ना। हमरे वॉशिंग मशीन में, हमरे सामान में, हमरी एसी में, हमरे कूलर में, फ्रिज में कहूँ हाथ लगावे के रहे दियो। तुम पंचे का सोचे, हम एकदम गाँव के गँवार हन, हमका पट्टी पढ़ाई ले जाई, हम पढ़ लिया भाई। अब का होई सासू अम्मा, एक्कौ सामान उजव करे के नहीं पावा, बियाहन के दूसरे दिन यहाँ दशा होई गई। तो नानी कही तरहन कि थोड़े दिन रुकी जा, जाए दे तू, गहना जेवर वही का पहिरे रहे दे तू, थोड़े दिन बाद ही अपन गहना जेवर उतरवाऊ तू। आए तो कहे का वही का तनी जल्दी सक्कु हाथ आई। अब नानी बताए ते दियो गप्पा से कि हमारी सामान आए, तोहरी खातिर कौनो सामान नहीं बनवाई गए। अरे ये सच्चाई थोड़े दिन नहीं छुपाई सकतू रहियो। ए बुढ़ंचा, अरे थोड़े दिन और पहिरे रहते हमार सामान कहूँ टूटी फाटी जाते, कहूँ पुरान धुरानी होई जाते, हैं? आ कहूँ अपने नैहरेन में धरी अउते, काउ पता, हैं? कहूँ अपने लगेन धर लेते गाड़ी उखाड़ी के तो काउ पता। ई खातिर हम फटाफट उतरवाए ली ना। अरे कौन भरोसा नैहरे वाले आजकल सामान धर लिया तो फिर दिया थे कहाँ? तो ये खातिर हम पूरी सच्चाई बताए दी ना, कम से कम हमार सामान तो बची हमारे पास है, बाकी तुम जाना तुम्हारा काम जाने। हाँ नहीं तो, अरे धोए लिया बे हाथे से कपड़ा और का बताई। का आय कहा तू नंदा रानी? हे भौजी, पिकअप भेजवाए दिया, हमार जत्ती दान दहेज के सामान दिए सब वापस करे के हमका। वापस करे का? मने कौनो बात भाई का भाई, बहिनी का होइगा का? कुछ बताइए साफ साफ। का भवा रे पतोहिया? का जनी सासू अम्मा, नंदा रानी का फोन मिला है, सब वही पिकअप मा यहाँ भरि के ने नैहरे पठउबइ। का होइगा, कौनो बात होइगा का बिटिया? ले बात करा अम्मा से, सासू अम्मा से। अरे अम्मा, उ सब हम बाद में बतउबइ। हमरे ससुरे वाले बहुत धोखा दीन अम्मा, बहुत बड़ा धोखा हमरे साथे भवा है। धोखा? कैसे धोखा बहिनी? अम्मा का बताई, बियाहे मइहाँ जौन सामान चढ़ाए प आई है, वो हमार जेठानी के आए रही। और बियाहे का दूसरो दिन नहीं बीत, बियाहन के संझइने वाली रात कइहाँ सारी सामान हमरे देही से उतरवाई लीन हमार जेठानी। हम अइसन घूमी रहेन घर मा, तब हम मारे गुस्सा के कहा कि जब तक हमार सामान हमका न बनवा के दिया हो, जब तक हम अपन दहेज का सामान मा कहू का हाथ लगावे न दियाबे। सब हम ई खातिर पठाए रहेन, सब हुएँ धरे रहे। और जब इनके पंचन के सामान बनि जाई, तब हम वापस मंगाउब। ई तो बहुत बड़ा धोखा करिन समधिनी होरी, आय? और सामान काहे नहीं बनवाइन बहिनी? कहती हमार सासू अम्मा कि सोनार का ऑर्डर दीना, सामाने नहीं आई, तो ई खातिर अब बाद में आई। तो हम कैसे विश्वास करी अम्मा, तोहिन बता, कैसे विश्वास करी? जब अबहिन नहीं दीन, नहीं बताइन, धोखा दई के बियाह कर लीन, तो बाद में सामान बनवावे न बनवावे, केहू जानत है? अरे जौन बियाहे मिल जात है, मिल जात, कम से कम दान दहेज के सामान अब इनके पंचन के लगे न रही, परखे के न पइहें तो कम से कम तबे शुरू करिहें कि शायद बनवाए दई। और न बनवाइहें तो हमार दान दहेज के सामान है, कबो घर वाला लग बनवाबे तो ऊज करबे, नहीं बनवाए, बेच बिकिन के वही के सामान अपने बनवाए ले आवे। बहिनी, यह दिमाग तो तुम सही लगाए हो। जब वही पंचन न दिया है सामान बनवाए के सोने चांदी, तो फिर तुमहिन बनवाए लियो वह बेच बिकिन के, और का करिहो? इतना बड़ा धोखा दिहिन, बताओ तोहार ससुरे वाले, इनके ऊपर गुस्सा लागत है। अबहिन थाना पुलिस कर दीन जाए तो अबहिन हाले हाले फिरई। तब का भौजी, गुस्सा तो बहुत जोरन से लागी, लेकिन बियाह होई गवा, हमका बदनामी नहीं कराओ नैहरे में रह के। रहब हिये पूरे शान से रहब, बियाह करके आन, कौनो भगाए के नहीं आयन, लेकिन जस ये हमरे साथे करिन वसे इनका करबई और रहब, चाहे जस रही। जेठनियो भी सोचिहैं कि कैसे पाला परि गवा। नाहीं, सही कहे बच्ची, नैहरे में रहे कौन जरूरत ही। अरे जब बियाह भवा तो हुएँ रहू, हुएँ रहू, और लठ बजाए के रहू। हमहू पंचे तोरे साथे हन। जब इतना बड़ा धोखा दीनी है, आय, तो रहू, सामान वापस कर ला, सब अबहिन पिकअप भेजवाए दे, सब वापस पठाओ। हम हिफाजत से इहाँ सामान रखबई, अब न बनवइहें सोना चांदी के गहना जेवर, तो हम पंचे बेच बिकिन के तोहरी खातिर बनवाए देब। बतावा तो भला, हमारी बिटिया के इतना बड़ा धोखा। वह तो नहीं सासू अम्मा देख नहीं लेतू कि तो अम्मा काल चली का इनके ससुरी। नहीं भौजी अम्मा, तुम पंचे ना आओ। अरे हम हियाँ अकेले खुदा ही इनका पंचन का निपाटे खातिर, ई पंचे हमका सीधी सादी लड़की समझे रहे। इतना सीधी सादी नहीं ना, उनसे बोल दी ना सबसे, गाँव के गवार नहीं, नहीं है, लड़ी झगड़ी के रहब, डटी के रहब। हाँ भौजी, आजकल सिधाई के जमाना थोड़े है। ई तो अपनी जेठानी वाले सामान में आधा हिस्सा बटाए के रहब, ई तो नई सामान बनवाए के रहब, ई तो अपने दहेज के सामान बेच के हम सामान बनवाए के रहब, लेकिन हम लियाब जरूर। ई पंचे का सोचिन कि सामान का सामानो न दिए के परी, दहेजो नहीं लियाबई। मने हमरे साथे चलवाई करी नी। अब देख लिया है कौन लड़की पायन है। नहीं, नहीं, सही कहो, जब जेठनियो के तनी सामान बनी तो चाहे आधा हिस्सा बटाओ और चाहे नहीं कहि दियो बनवावे, तो लई जइहें दहेज। बहिनी, अबे देखो राम सराय से हम बात करे लइत, अब पिकअप लइके चले अइहें बहिनी, सब पठवाई दियो सामान। एक एक सुरक्षित सामान कम से कम अपने घर में रही, काल का मान लियो बेचे बिकने का वहाँ आवे बारी तो कम से कम नई सामान रही सील बंद, अब बिकी जाई दुकानन में यहाँ। अउ का भौजी, तो नहीं तो यूज कर लिया है यहाँ तो एको सामानो न बिकी हमारी। आ हम तो ऐसे खोखे बिल्ले रह जाबे, न तो हमका गहना जेवर मिली, न तो हमारी दहेज के सामाने रह जाई। चलो अच्छा भौजी, रखी तो पठाई दिया पिकअप। इनका तो हम झेलाइन दियाबे अपने ससुरे वालन का। इनका कैसे पाला पड़ा यहू सोचिहैं। देखो सासू अम्मा, इतना बड़ा धोखा दीन बच्ची के ससुरे वाले, हमका तो यकीन ही नहीं हुआत। वही चिकनी चिकनी चुपड़ी चुपड़ी बातें करी करी के। अब यहाँ मैं यहाँ कैसा कहा कि देखो कतनी वजन वजन जेवर बनवावा। मार ये पंचे लेट्टू होई गन उन्हन के गहना जेवर देख के, इतनी सामान दई डारा। अब बताओ भला, हमरे बच्ची के एको सामाने न मिली। अब बियाहे के दिन बताओ उतरवा लीन उनकी जेठनिया। हमार नंदरानी सबक सिखाइन के रही हैं। ए बहिनी होरी, यही तना बहुत घरन में हुआत है। जेठानी के सामान बियाहे में चली जात है, बाद में पता चलत जेठानी के आए। तो बहिनी होरी, पार्ट 2 देखा कोई, फटाफट सब जने कमेंट करत जा भैया बाबू लोग।